खींच के डील पर हाजिर ना कइ देहा, तो तोहरी मइया का दूध हराम है, हराम, हराम है। प्रताप। हाँ। महाराज के देखावा, इनके दवाई ववाई काम न करे। हाँ यार, उहे हमहू सोचत ही, मिलावा नंबर हो तो। बस ये लगा देते हैं, बात कइ ले, 2 मिनट में इनका आराम हुआ, चलवे दइ दइहैं। हेलो महाराज, प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा। अरे, कहत ही हमरे नहीं बड़कऊ तनी बीमार हाँ, देखइ के रहा। हाँ। हाँ। ज्यादा हो? हाँ। यार, हम तो यही मशीनिये अही जड़ात है, यही बारे यही तब तक। चला ठीक, चला। आवा यहीं फिर। ठीक, ठीक। हाँ। चला। यार प्रताप, इनके चक्कर में यार जूता पहिने के भूल गए, इतना जाड़ा आता है। चप्पलवा त पहिने, हाँ। अरे यार, ठंडी में देखत है। जय राम। का सो, जय राम। बैठा, देखे ना, अगिया में गिर गई। बैठा जा। नहीं किया परेशान के? हाँ, हाँ। कई दिन से यहाँ ऐसे? 3-4 दिन से यहाँ दवाई ववाई के लेके भागत रहे, कुछ समझ में ना आवत। देखत महाराज कैसे लखत हाँ। अरे लखाई दे उनका यार, तू जिन बोला। ठीक है, लइ चला वहीं तो बताई। आमे आम नहीं पाका है, ऊपर लखा था। यहीं भैया। हाँ। या ये बोरी बिछा ले, यहीं बैठा हुआ तो। बिछावा हो। इनका थाम के रखे प्रताप। हाँ। अबे हाँ, रह जा। बस, बस, बस। एहूँ चला, बैठा जूता उतार के। बैठा। रुका, इनका उतार दी। हाँ, उतार दे, इनका ना जुतवा। अरे हाँ यार। अरे! इनका थामे रहा ना भाई हमारा। बैठा। रुका रही हो। अरे भाई, कितना बैठा है। ओए, आराम से। शांति से। ऐसे बस पकड़े रहा, तू सब तनी के दूर हो जा इनसे। इनका छोड़ दे। अब हमू चले हल्का फिर। हाँ, एमू सरका दे। शांति रहा। महाराज, समनवा। का काला है, फूल उल है ना सब? अब वही में देख लिया नहीं भैया, सब भरन का हुआ है। बा, सब बा, जौन जौन कह रहे उ अगरबत्ती, सब बा, सब कपूर, बा, हाँ, बा। लवांग। सब वही में होए। ठीक है। बहुत ठंडी है यार। ठंडी, ये जौन हवा चलती है, ये जरूर जड़ात है। सामानवा सब लाया है? हाँ, हाँ, सब बा। जौन जौन लिखे रहे। यूँ करे रहा, खाए के चीज ना वहाँ। शांति रहा, शांति रहा, सब मिले। आहा, बहुत जड़ात रहा यार, ये जान ल्या, यही जरा ना निकरत है बस। यही ठंडी में नहु जोन ते परेशान कर दे है यहाँ। अरे, खाना वाना खाए गया है सब घरे के। जितना जने खीसा बचा रहा, सब खाए डाइन अकेले। अरे, अबहीं सब जौन अटे। अरे, शांति रहा, शांति रहा कहत है। इहो ना फालतू जौन अटे, उ जिन के है, बता देत है। गुस्साता वहाँ तोका देख के देख। अरे, वो का गुस्साई है यार। माचिस नहीं लाया का हो? आहा, आहा, आहा। लिखा रहा हमका लागत। बा, बा, बा। लाई गिरहन दे। हिंजा रे मालिक। मिले, मिले वही। जा रे मालिक, इतनी जुगी जून से खास कई के महाराज ध्यान दिहा मालिक। जा रे मालिक, इतनी की जून से खास कई के महाराज डील पर ध्यान दिहा मालिक, इतनी की जून से। ल्या महाराज, जौन कुछ होए का ख्याल किहा मालिक, दुहाई देवहारिन माई की, दुहाई शीतला माई की, दुहाई काली माई की, जय हो। शांति रहा। ले हाथे मा, हाथ जोड़, हाँ, हाथे में ले, खाए के ना है ना, खाए बिना बहुत तउआन हा। अबहीं सब पता लाग जाई, समझ गया कि नाहीं? खाना वाना खा के बैठा है ना, उहे लखत है। अरे, अबहीं सब जाओ तो दोहाई डाइनहा बीर बाबा की, इतनी की जून से खास कइके महाराज ध्यान देहा, कीन होय, करावा होय, राह क होय, बाट क होय, नदी क होय, नारे क होय, अजियौरे क होय, ननियौरे क होय, खींच के डील पर हाजिर ना कइ देहा, तो तोहरी मैया का दूध हराम है, हराम है, हराम है। ल्या महाराज, ल्या महाराज, है ना? आ गया, हाँ, ठीक है, अच्छी बात क्या? ल्या, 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 ल्या। अरे, सब मिले के हा? अरे, बोलते कैसे ना आप, कैसे सांप सूंघ बा, बतावा? बोलते काहे ना, अबे तक कत बहुत कला आवत रही तोहरे। शांत। बोलबे ना? बोलबे तू। साइलेंट मोड पे होई। ऊ ना आई हैं, बोली हैं। तू यहाँ मुरुम बज जा तू। भैया ये तानी की जोनी बोला दुलारुआ रे नहा, भैया फूल ले ब्यापान औला मांगिया रे नहा, देवता ये तानी की जूनी आवा डिलिया रे नहा, देना जवन मंगब्या बाबा, देबई देनावा रे नहा, तू ही गुरु आया, हम तोहरा सेवा कावा रे ना। महाराज ल्या, अब बोला हँसी खुशी से, ल्या और फूल ल्या। अरे बोलब्या कुछ, काहे बरे का परेशान कहे आ, वो जौन ठंडी परती है, आय? ना बोलब्या? अरे बोला भाई के है? दुहाई देव हरिन माई। जा हो माई शीतला की इतनी की जून से खास कई के माई। ना, हे मावा। ही माई तोहरे ने जांगर लगा घुना मारे नहा, इतनी जुनिया मायरी करा देवा हो नहा। एक डिलिया पैया वही जे केहू होई है ना। बेल बिनाय देव रे। के हा तू? हाँ? अरे आपन नाव गाँव बतावा, आपन जय बोला, निर्छल होई के आवा एकदम खींच के, तब हम समझी। अब बस खाली बेल बिनाय देब्या। ना बताउब रे। अरे त नावो न बतउब्या, बेलव बिनाय देब्या, जे के हुआ, अगर बेल बिनउब्या त हम कएथ बिनाउब तोहसे, इहो ख्याल कइ लिहू, चाहे जे होया, एका जान लेहा। हाँ, कि तो साफ साफ डील पे एकदम हँसी खुशी से आवा और हँसी खुशी से बोला, और जवन देना बहाना होय, तू देना बहाना ले आपन, लेकिन एकर डील खाली करा। समझ गया कि नाहीं? बतावा महाराज के यहाँ, आपन नाम बोला, आपन जय बोला, अब आपन देना बहाना लिया। ना बोलब्या, तब हम बोलवा लेब, घबरा जिन। शीतला माई आया हो की जोला रानिया रे नहा, कि तू विंध्याई चल कहीं विंध्य सारी रे नहा, गंगा जइया बोला पापा छैया रे नहा, नाही हमहूँ पूजित आवा घड़ावा रे नहा, देना देई था हम गिद गिदानावा रे ना। अब बतावा सही सही, नहीं अब मुगली चढ़े, सीधे सीधे आवे के होय तो बतावा, और ना आवे के होय तो बतावा, अब जौन बाकी आए उहे होए, बताए देत ही। हाँ, ले, देत ही। जा रे माई, माई, हर खास कई के माई ध्यान दिहु माता इतनी की जून से। जा माई तोहका महतारी जाने बालक लाज राखू माई। ले पकड़। बोल जल्दी। ल्या महाराज पकड़ा, बोला अब, निश्छल होइके एकदम बोला, एकदम आवा डील पर, काहे बिना परेशान के हा, जौन होए तोहार देना बहाना तोहका मिले। का भैया, कतौ दिखाए रहे का इनका? हाँ, एकदम दिखाए रहे। हाँ, केका या? नत्थू का। हाँ, लाग गया है एमे जबान। हाँ। एक जबान काटे के परे भाई। काटा, का बताई? जबान कटाई 250 लागे भैया। अरे, इतना ज्यादा है? अरे, तब का करबे, अब 20 जगह दिखौबे त का होत है? चला, सही करा दीन जे जौन हो भाई। अच्छा, ठीक। अरे माई, इतनी की जून से खास कई के का ध्यान दे मालिक, जबान काट दे तो। ल्या महाराज, अब बोला एकदम निश्छल होई के। हाँ, हाँ, बहादुर। महाराज। जिए बहादुर, शाबाश। ई हमका जलेबी नाहीं दिहिस हे। हाँ। हम अब एके जीव ले। जीव लेबे? हाँ महाराज। अरे चुप रहा, चुप रहा। जीव ना मिले, जीव ना मिले। शांति रहा, शांति रहा। यार, एक इतनी की जून से खास कई के महाराज गलती किहे बाबा लगते। अरे गलती किहे बा, क्षमा कराओ का, जाए दिया, जान्या। नहीं महाराज। हाँ। छोड़ब ना बिना लेहे। अरे त काव लेबे, बतावा हमका, बतावा काव चाही। महाराज, एके तंती देख परे तो का? बोला काव चाही, बोला महाराज का चाही, अपने मुँह से बोला, जौन मंगबे तौन देब। सींग वाला छौना, खसी के मुँह तक तपावना, महुआ कूचे के लवांग चाही रे। अरे, त तू चिरई के दूध मंगबे, तबहीं तोहका चिरई के दूध मिले। कहाँ महुआ कुचान बा अबहीं? हाँ? तू आया हम महुआ कूचे के लवांग, खसी के मुँह तक तपावना, सींगदार छौना ले। जवन देब उहे लइ ल्या, आ इज्जत से चला जाबे त ठीक है भलमनसी से, नाहीं अबहीं फिर उहे पनहिया सराध होए तब जाबे तू। कायदे से तोका बताइ देत ही साफ साफ। अब अंगिराया जिन ढेर के, नाहीं बताइ दे ही। जय हो डीह ठाकुर महाराज की, इतनी की जून से खास कई के महाराज ध्यान के डील से खारी बीमारी खींच के का हटा दे मालिक। अब तू जाब्या, हेया देत ही तोहका बढ़िया बढ़िया चीज। जा रे महाराज। ले आपन देना बहाना जौन हम दे लाए ही, आ तू सरग क तरई मंगबे, तोहका हम सरग क तरई न दे पाउब। ले देत ही हम, कपूर लइ ल्या, हेया जायफर देत ही। जा रे बाबा जी ठाकुर महाराज की, तोहका एक जायफर क बल देत ही, 1.25 लाख जायफर क बल समझो अब महाराज। अब नींबू लिया। जा रे मालिक, एक नींबू क बल देत ही, 1.25 लाख नींबू क बल समझा मालिक। हाय। महाराज। अब जाबे कि नाय? नहीं। ना जाबे, अब तू बिना लात जूता खाए जाबे ना, हम जानत ही तोहार। नहीं। समझा? हम तोहार जानत ही। ही भैया मानी नाही जात हा, मोरे दुलरुआ रे नहा, देना दीन जायफर नेबुआ कई फरावा रे नहा, बाबा अउर काऊ लेब्या, बोला जबानिया रे ना, कहे छौड़ी नहीं देत्या एकर डिलिया रे ना, छोड़ब्या डिलिया की खाब्या जूता लतावा रे ना, एतनी जुनिया तू बोला मोरे बालकवा रे। हट! बोला, जाब्या कि ना जाब्या? अब तू ही बतावा। ना भाई, तू दौड़त की जाब्या? सीधे सीधे अबे हम मनावत ही तोहका। और सीधे सीधे इज्जत से हम कहे, लइ ले जौन कुछ लेत हुआ, फूल पाल, पान फूल, यही सब आपन तोहका देना बहाना। अब तू सरक के चिरई मंगबे, दे न के तोहका बताइ देता है, साफ साफ चला जा बस। इज्जत तनिन मा है, नहीं तो वहीं अब महाराज, न मानब इतने से। न मानब रे। शांति रहा तू, हे अगरबत्ती हम अपने देवतवन के देई, तब तोहका हम बताई। तू खा, अब जौने पे लाग हा उहे होए, समझ गया कि नाहीं? जौने पे तू लाग हा उहे होए। हे, शांति रहो, शांति रहो, बुतावे के कोशिश जिन केहे। शांति रहा, शांति रहा। जा रे मालिक, इतनी की जून से धोखा देते हैं महाराज। खास कइके ध्यान देहा करी, डील से हटावा जा मालिक। अरे भागा जिन देवता, लइ ले का। अब जाब्या तू, अब जाब्या तू, अब तू जाब्या, ऐसे सोझे न जाब्या, सोझे न जाब्या, तू जाब्या। जा रे मालिक, इतनी की जून से का खास कर, हेलो। प्रताप? हाँ। पछर जा। ठंडी लागत है यार। ते पछर जा, पछर जा भैया, पछर जा। कहाँ आया हमका लेके? उतारी के गर्मी, अबे तक के बहुत गर्मी चढ़ी रही। ई पेड़े ओड़े के नीचे हमका लिया के चला आया है। पकड़ा अपन। हमका का करे हियाँ लिया आया है? ले भैया, जा, बहुत ठंडी है यार। आराम रहे महाराज इनका। अरे यार, आराम का, अब एकदम हट गया की। हाँ। और का? यह बहुत परेशान, घर बहुत परेशान हो गए इनके। आप तो इनसे एकदम फुर्सत पाई गया, जान ले। हाँ। हाँ। अब तो ना आए ना दोबारा। अरे कहा तही भैया, इतना काहे बरे इतना? कुछ। अरे अब जौन समझा, उहे जौन बताए रहे तब वहीं ओका तो जनते रहा। हाँ, हाँ। और बाकी अब जौन समझा, अब का, वो ज्यादा हम ना करित, केहू के भला हो जाए का। हाँ, चलो ठीक है, हाँ। हाँ, ठीक है भैया, चलो ठीक है, हम ये कसम।